चली थे सरऊ, आज जो पैसा न दे दीन तो वही मुहारे बेइज्जत करबे। ए बरसाती। का बाबू? खेतवा के जोतैया कहिया देबे हो? आय, 15 दिन होइ गए लेवा करे। अरे भैया, दे देबे, भागा नाहीं जाइत है, चार छह रोज के और मोहलत दे दियो। तुहका मोहलत हम बहुत दे चुके हन, यही लागे पैसा निकाल दो, हमें डीजल लावे के है। अच्छा चाचा, नसाव ना, ही रुको, हम कौनो उपाय लगाइत है। हेलो। हाँ बाबू, बोलो। यही लागे हमें भैया 5000 रुपया मार देती हो हमार जान, बहुत अर्जेंट है। अच्छा ठीक है, हम व्यवस्था करी थन। बप्पा। हाँ बिटिया। 5000 रुपया हमरे मोबाइल में मार दे, यही लागे फीस भरे के है। अच्छा अच्छा ठीक है, तो यही लागे 5000 भेजे दी थे। हाँ बाबू, 5000 रुपया भेज दी हम तोरे मोबाइल पे। ठीक है हमार जान। ए चाचा, कई रुपया का जोताई पैसा रहा? 5000 रुपया भवा है। ठीक है, तेरे मोबाइल पर मार दी थे। हेलो, चला गए। हाँ ठीक है, आई गवा। हाँ, फंसाए रहा था। अरे बाबू टिल्लुआ, कहाँ से आवा ई 5000 रे? अरे बप्पा, तू नाहीं जान पइबो, ट्रैक्टर आवा के बिटियो से हमार चक्कर है, वही से मंगाए ना। आज ये काम के लिए सम्मान बसवा बढ़िया।